करी हम? एक रुपया के तोर भतार सेनुर टिकुली बिंदी लइके आवत नाई, ऊपर से तू गनो गा के सुनावत हो। पीछे ही बैठी है, तबो नाई तोरा तनका भर दिमाग बा कि हाँ, पीछे हमार बूढ़ा बैठी, हम कैसे गा के सुनाई देई वन्ना। ए अम्मा, सेनुर टिकुली बिंदी कै दिन के लाई दे दिहिस हमें? बताओ, जब एक दिन हमरे बूढ़ो लाई दे दिन तो तू हमें बार बार वो सुनावत हो, ताना मारत हो, चाहे जेकरे सामने पावत हो, तेही सामने हमें सुनावे लागत हो। तहारी एक दिन के वो टिकुली बिंदी सेनुर कै दिन लगाइब हम? का जनी, हम चौबीसों घंटा घरा रखाइत नाई, हम कहूँ यहाँ बार चली जाइत है, और दहिजरा पूत साड़ी साया ब्लाउज और पैसा कौड़ी लाइ दे देत है तुहैं। हम देखा थे कहाँ का देत बाटे, और तू हमसे जवाब लगावत हो, पकड़ के मुँह तोड़ देत है, जवाब लगइबो हमसे जो। ए अम्मा, हमरे मनसेधू 1 रुपया कम कमात ही ना, तो हमार कौनो यहाँ घर में इज्जत नहीं बा का? बताओ, 1 रुपया अब ज्यादा कमाए लगथिन तो हमार तू इज्जत करतू, और वही 1 रुपया कम कमात ही ना तो इज्जत नहीं बाटे। जहाँ पावत हो तहाँ तू हमें फटकारे लागत हो। और ई नहीं जनतू कि दीदी बहिनी के दिवाली कान होत है, देवा और कान लगाए रहत ही, अगर सुनिहे तो जाए के कहिहे, "ए बहिनी, उनके घर झगड़ा लड़ाई होत है बुढ़िया और पतोहिया से।" बताओ, इहे तू तमाशा देखावत हो का अम्मा? ए सुनो, ए हमसे ज्यादा करकरा के लड़ियो ना, पतोह हो तो पतोहे खनी रहो, हमार बूढ़ा बने कोशिश ना करो, हमार बूढ़ा तुमसे पारे नहीं पाई, तू पतोह होई के हमसे कैसे पार पाई? ए अम्मा, हम तुमसे लड़त नाही, बतावत है, जौन दीदी बहिनी जाए गाँव में बतियात उहे हमहू सुनित है, जाइत है जब गउँवा में। यही नाते कहित है गाँव में अपने घर के बुराई नहीं करे जाए के चाही। और खाना तुहैं ठीक से बनाई देत है, तो तू हमरे खाना बनाई छिछियावत हो कि हमार पतोहिया निका खाना नहीं बनाई दियत। ऐसे नून तेल अलग अलग पौड़त है, ई बताओ, कहूँ पानी में तेलो पौड़त है? तू हमार जाए बुराई इतना करत हो। कहिया सुनी हो तू, कैसे हम कहत रहे ना खाना पानी के बारे में? खाना पानी के बारे में हम कहियो केहू से कुछ कहे ना? के कहत रहा? चला पूछाओ तो तनका हमसे, हमहू सुनी के हुआ महारानी, हम आइ बतावत है तुमसे। ए अम्मा, जे तहार हित बा, ते हमरहू हित बा। जब तू खेतवा में चली जात हो ना, तो आइ के हमसे, जैसे तू कहे रहत हो, ते आइ के हमसे कहत है। और जौन तहार वो हित की दीदी ही, मोटकी दीदी, वनही से तू कहे रहत हो, वो आइ के हमसे कहत ही। और हम कुछ कहित नाहीं, यही नाते तू जानो तो बहुत नीक करित है। अरे जौने दिन हम और कुछ सुन पाए ना, वही दिन हम करनिया सबका झाले, मोटकी दीदियों का तो रहो। ए बहिनी, भाग जाई यहाँ से, ना अब कौनो मिली हमें देख पाइए तो यही हमसे लड़े लगिहैं। बाप रे बाप, भागी यहाँ से। करे उ मोटकी, मोटकी बहुत ही आग लगौनी बाटे, ओकरे बात पे भरोसा ना करा करा। जब देखा तब उ जेई घरे देखा तेई घरे आग लगावा पहुंची रहता। दिन भर ओकर काम बूत नाहीं रहत, जहाँ ज्यादा टुकुर टुकुर सुनत है और जहाँ देखा तहाँ लड़ाई करावत है। बस ये ओकर काम बाटे, सास पतोह में जहाँ देखा तहाँ झगड़ा लगावत। ए अम्मा, खनवा होई गवा, खाए पी लो, तब चाहे मोटका हियाँ जाओ, चाहे गाँव में जाओ, पूछ पूछवा कराए, हमसे ओसे मतलब कौनो नाहीं बाटे। जौन कहबू तौन सवाई कही। आपन खाना बनाए रखे रहो, वहीं आपन हुर लिहो, और हमार तो ऐसे बोली बोल के पेट भर दिहो। अब जाई हम पहले मोटका से पूछ ले, तबे हम पूछ पूछवा कराए बदिये हम खाना खाब, नाहीं तो हमरे खाना वाना नाहीं खवाई। कैसे वो मोटका आई कहीं हमरे घरे आग लगाई गई है, अब उनका हम करनिया उतार लेब, कोई इज्जतिया रखब नाहीं। ए अम्मा, गोभी के सब्जी बनाए ही, पहले खाए लो, तब जाओ पूछ पूछवा कराओ। जात है आज हम, पहले हम पूछ पूछवा कराई के तबे आज अन्न पानी कुछ धसी हमरे। बहिनी हमार बुढ़िया गए बा, आज टांडो कराई के छोड़ी, तबे ओकरे अन्न धसी, नाय त नाय धसी। और बिना टांडो कराए हुए रहिए नाई। अरे मोरी मैया, उन्हन तो जान गई आपस में दोनों सास पतोहिए लड़त ही। अब ये हमार बैंड बजइहैं, गलती किहन दादा बताई के, पछतावा होत बा। हमरे पेटवा में पचबो नाई करत कि हम पचे ले जाई। सुने रहन जाए बहिनी ओकरे पतोहिया से कहि दिहन, अब आई बुढ़िया अब हमार झोटा उखाड़ी। कहो बड़की जीजी, हम तुमसे का कहना जौन हमरे पतोहिया जाए के तू झूठे झूठे आग लगाए हुआ। बताओ, सबके घर में तू ऐसे झगड़ा लगाइबू? हम तुमसे कुछ कहबो नाई करी, 2-4 मिनट अगर तोरे लगे हंस बोल बतियाए लेत है, तो तू ऐसे झूठे जाए कहबू? अब जे देखी ते कही बस करा बहिनी कुछ चुगलिए करत रही हुई है, तब तो जाए उनके पतोहिया से कही से, और हम कुछ कहित नाई, एक नाते तो जाए घरे आग लगावत हूँ। का होई गयो पुरबहा? काहे तू बहुत गुस्सा है हमरे दुआरिया चढ़ के आओ? का बात बा भाई, बताओ तनकी। अरे होई का होगा, कुछ नहीं होई गे। जौन तुम्हरे पतोहिया झूठे झूठे आग लगा के आए हो, वो हमसे लड़त ही आटे, जानू कि नहीं? बताओ का कहि के आओ, हम तुमसे कौन चुगली करी थे? हंस बोल बतिया लेते, ये तुमसे चुगली करी थे? हे पुरबहा, तोरे हम पतोहिया से कुछ कहन नाई है, ठीक बा? हम जात रहे ना, तू गए रहो खेते, रहू नाई घरा, तार पतोहिया कही सम्मा हो आके बैठो, चली गए, बस दुई टोक बोलन बतियानन है, और हम तोरे पतोहिया झगड़ा वगैरह नाई लगाने, तार पतोहिया वैसे तीन पाँच तुमसे किए हुई, और हमरे कुछ तीना पाछी नाई, ज्यादा हमसे ना लड़ू, ठीक बा? और आपस में जौन बोल व्यवहार रहत है, वही नाते तोरे पतोहिया के जलन होत होई। देखो, हम तोरे दुआरी चढ़ के झगड़ा करे नाई आए, जानू कि नाई? बस हमरे पतोहिया भरा ना करो। तुम्हें जहाँ सुनी तो वहीं दूसरे घरे जाए, तू पतोहिया सास पतोहन से झगड़ा लगावत हो। बस ये तोहार काम बाटे, बस ये समझावे आए, बड़ी हो तो बड़ी खानी रहो, बड़ी। ए पुरबहा, चाहे केहू नीक लागे चाहे ना नीक लागे, आ हम जौन बोले चाहित है, उ धड़ाके बोलित है। तोरे पतोहिया से कौनो चुगली कइके ना आए ही, और नौका भर के आए ही। तार पतोहिया कहिस जात रहन तो कहिस कि बैठ जा, तो हम बैठ गए, और काउ कहन हमसे। अब उ आए तुहाँ भरिस तो तू आए हमसे लड़े आहो, और लड़ा वड़ा ना करो भाई, आपस के मिल बांट के व्यवहार बाटे, तो हिल मिल के रहो, समाज में झगड़ा वगड़ा करे कौनो व्यवहार नाई बाटे। अच्छा ठीक बाटे बड़की दीदी, आज हम तो चली जात हई तोरे कहे, नाई तो हम जाइत ना, आज तुमसे फैसला करी के जाइत, लेकिन ठीक बाटे चली जात हई, आज के बाद हम कुछ सुने नाई चाहे तीना पाँची कि हमरे पतोहे का कुछ कही हुआ तू। अच्छा पुरबहा, जाओ ना, बैठो, चाय पानी पी लियो, जाओ तब जाओ। जहाँ चार बर्तन रहत वहाँ तो ठोकर लगबे करत है, झगड़ा लड़ाई अपने दर पे बा। बैठो, तनकी चाय वाय पी लियो, तब जाओ, मुँह मिठास होइ जाए। नाही, बैठब नाही, और जाई हमार पतोहिया गोभी के सब्जी बनाए बा, चिरौरी करत रही है, कहिस खाए ला अम्मा तब लागे जा, लेकिन हमें बहुत तेज गुस्सा लाग रहा है, ई नाते हम चली आए ना तोहरे लगे। अब जात हई खाए पी ले तब लागे जाई तनका खेते बारी टहर घूमी आई, घरे ही बैठे बैठे जियरा पचाई जात है। अरे हमार बहिनी, हमार बूढ़ा आज खनवा नाई खाए हैं। अब्बे हमार बुढ़ऊ अइहें, हमार कौन हाल करिहें दादा। बूढ़ा गए फैसला करावे, पता नहीं फैसलवा सही भा कि गलत होई गे दादा। दुल्हनिया, ए दुल्हनिया, ला दुइ कौर खाए ली तब ले जाई खेते। कान का कहत रहे आलू गोभी के सब्जी बनाए है, रोटी बनाए है, चावल बनाए है, ला जल्दी से। लागत हो मोटकी फुसलाइ लिस का बुढ़िया के। खरखरान ही, आहे तुरंते खनवे मांगत ही। लाओ दे दी खाए ले, नहीं चली जइहें खेते तो खाबो नहीं करिहें। का रे, का कुछ बड़बड़ात है का मने में? नहीं अम्मा, हम नहीं कुछ कहत है, हथवा धोके बैठो, खाना निकाल दी, खाए लियो।